तो बाप है रे। हाथ उठाओबे? कौन बाप? का हो गया रे तोका? कौन बाप? का हो गया तोका? अरे, शांत रहो, शांत रहो। अरे उस्ताद, झूठ होई के मालिक, तोहरे मुँह में करिखा लग बात। ना होई, ना होई। अरे ऐसी कैसी। साले छोड़ के जाबे कि ना? जाबे। जाबे? जाबे। बाबू, अपने न जाइए, हम इनके भेज देइए, चला जा सामान लेके आवा। हैं? पैसा? चला, 100 रुपया मिली है, जाते चाट ओट खा, चाउमीन वाउमीन, ओकरे बाद सामान लाग, बाबू पैसा देहन है। हमें सरवा देखान नहीं, एका जौनी भेज दे, जानता है कि भूखा पियासा है बाबू, जो ना पेट हराम दाना मंगाए है, तबो नहीं जनाता है, नजनी का करता है, मार बेलवा के बियाह कइ दिहिस, कबे तक चली जावे के चाही। इनके भरोसे रहत तब तो फिर हमारे होई गे। का लौंडे, पहले बताओ कैसे झूलत आता है? के है? कैसे झूलता है? झूलत है रहता है। के है तू? का कहत यह पियास ऊपर से लाग गया, कहत यह के ही? के कहे दारू पी रे? दारू पिए तो लागत है हम। हैं? छोड़, तू दरुइयो ना पे बाटे। ई का बारे? का हमारा इनके ड्राइवर क्या तू? कह रहे थे, हाथ कैसे उठावत है? तो बाप है रे। हाथ उठाओगे? कौन बाप? का हो गया रे तोका? कौन बाप? का हो गया तोका? अरे, शांत रहो, शांत रहो। तुम्हारा बाप है? शांत रहो बेटो, का भा? बाप बनबे मैं? का भा? का भा, जाने बताओ? का भा हमका? हमका का होए? हम गाड़ी जो सामान वाला का होई है? कौन सामान? राम धनो पेठवा। कैसी मंगाए रहा? तोसी। हमसे का तू मंगो प्या? तो आदमी बड़ी औकात क्या है? इसकी हमसे मंगो प्या? ससुर के नाती। ए, महाराज जी, हमका तो बता दे। का हो गया रे तोका? महाराज जी, बिल्कुल ना दबाए देब नोटा। अरे? हम खून खाई, खून पी, हमें खून तो पी ले। के का खून पे यार? अब भाई तोहार पियब जौन हमका तू हाथ उठाया। शांत रहा ना, मारा भाई। का हो गया बता? हमका का हो जाए? कैसे पगला ये तै? अंडा संडा बोलता तै। हम ना पगलाने, हमको जाने दे। जाने दे? हम जाते। का हो गया बता तै? अब आए ना मुद्दे की बात। का बा, अब आए मुद्दे की बात? ए बुढ़ऊ, हम आई के जानते? के है तै? माल धनी बहुत। अब कैसे आए ऊपर हमरे बेटवा के तै? अरे, तो मतलब हमारे हाथ हट गए? कैसे हमरे बेटवा के ऊपर रहता है? हाँ, गवा टिकिया चाउमीन फुल्की खाए बा, देखा, तो के अंदर तो आओ, का तोहरे अंदर जा, चूसा हुआ आम। बेटवा का अगर पैसा उठा लिया तू। ए बुढ़ऊ, तोहार बेटवा ना भाई हम। अरे भगवान, एका मतलब माल धनी भूत। हाँ, हम माल धनी। ए, चल। कहाँ चलबे? चल, ले चल, तुरंत देखाव देता हूँ काम। कहाँ? हम ना जाए कत्तो। तू का लेबे ताए? हमका कुछ न चाही, हमका ये चाही, हम अच्छा लाग गा हमका लौंडा। का चाही? लौंडा अच्छा लाग गा? हाँ। चल, चल तो बताई तो कब देखाओ हम। ए, कहाँ? ओझा लगे। ओझा का कर गया हमार? ओझा सोझा हम नहीं डराई। बेटवा चला, चला, तू ही एकलौता बेटवा है ना, हम का करब? हम कत्तो न जा। चले के पड़े। हम कत्तो न जा। चल बेटवा, चल तो बताई, चल। अरे कहाँ जाता है? रुक, रुक, रुक। का खाबे त चल, तोका दुकान लिया चले। का खुआ सकत है, बताओ। बढ़िया, बढ़िया खाओ, में पेड़ा, मिठाई, जलेबी। पेड़ा चल। खाए, पेड़ा। हाँ, चल पेड़ा खाओ तो, चल ले चल। अब चल आराम से। दुकानिया कहाँ बा? का सो काका है? अरे भैया, जय श्री राम। जय सिया राम। कैसे हिया? का जे हमें लौंडो से देख लेता है, बहुत जगह तबीयत खराब चलती है। खड़ा बैठो ठीक से। देखा, कहो, कहाँ तू ये का? एमू, एमू। ए, चुप रहा काका। कहाँ तू ये का पकड़ ले है? कि हमका बहुत नीक लागत है। अच्छा, नीक लागत है काका। हाँ। तनी है, पिछवा से फूल तोड़ लावत बताई। छोड़ दे, कुछ होए ना इनका, छोड़ दे। तू पेड़ा का खवाओ ना हमका, पेड़ा। शांत। इधर आओ तनी। तो ये बताओ, छोड़बे कि ना इनका? ना छोड़ब। ना छोड़बे ना? तो हियाँ बैठा। हियाँ ना बैठब। काहे ना बैठबे? हमका लिया जाता दुकाने पे, कहन पेड़ा खवाओ। आ, नाहीं तो ना बैठबे तो भाग लेबे का तू? भागू सकी थी। नहीं, भाग के दिखाओ तो, भाग के दिखाओ, चल। यही सुन, यही। भाग गए? ना भागा। ना भागबे, बैठ। बैठ जल्दी। संधई बैठा, एक्कौ जान ला चोट आवे के ना चाही। बैठ जा काका। हे, यह कहती आई जा। बैठा, इनके टेंशन जिन ल्या। ए, हियाँ से जइहैं ना कतौ। कहाँ भागत है? कहाँ भागत है? आँख ना लिलोरे है, बताई देत है। बाबा, सामान भेजे रहे हैं। हम सब पता लगा लेते, टेंशन जिन ल्या। ठीक है, देखो। यहाँ डीह महाराज लिया आपन हक मालिक। अच्छा, अच्छा, जय भोले बाबा। फूल खाबे? खाबे ते? ना खा, नहीं खा, नहीं खा। खा ते फूल खा। पेड़ा खा, पेड़ा खा। पेड़ा खाबे ससुर के नाती। माल धनी आई। माल धनी है? हाँ, माल धनी है। अच्छा, घर एकदम चिल्लान है हमका। हाँ। माल धनी है, माल धनी तो बेटवा ना है। एक शांत रह, तनी माचिस ले आ का। दे। ओ, तू हमरे साथे गद्दारी किया है ना? चुप, शांत रह बेटवा, शांत रह। बोले ना फालतू, चुप। कहा दुकान पे चलते पेड़ा खवाऊं। हम कहा तही आवाज ना निकरे के चाही। शांत रह, बोला जिन। पेड़ा खवाओ, लिया चल दे तो पर। तोहरे गौना का असली नमूना का लागत, बताई दे तो। असली नमूना? चिरौनपुर? हाँ, हाँ, चिरौनपुर। अच्छा। कपूर जिन जलाओ। काहे के ना दे? तै बुताई देबे? हाँ। तोहरे में इतना दम है? दम तो हइये है। रुका, वहाँ सारा दम पता लगा लेता ही हम, तोहरे में का है, कितना है। अच्छे अच्छे हियाँ आए भागत हैं, जानता है कि नहीं? अब नवरातम चलता है तो तू सोचा आराम से एक साथे चल दी। आप नहीं है। शर्म लिहाज तो लाग ना है। आओ चुरावनपुर के डीह महाराजवा हो ना। का नाम है एक है? पप्पू। पप्पू। मालिक पप्पू के डील पे तनी के जोन के मालिक खास कई के देख बराबर से मालिक। अच्छा जनाना की मर्दाना, मर्दाना, मर्दाना या। माल धनी या वो मर्दाना या भैया। अच्छा। जाओ भाई महाराज, भाई पट्टीदार हो, अच्छा, कीन हो, करावा हो मालिक। अच्छा, रास्ता क्या? बाबा, हाँ, देखा कैसे पाई बेटवा हमार। रास्ता क्या? अब आँख ना निपोरे, बताई देता ही हमका। हम जब तक अब सीधा ही सवारी ले लिए ना, तो हुल हाल की तो का पंचर कर दिए तुरंत। ना तोरे बस के। और बस कुछ नहीं ना, 2 मिनट रुका बस। यहाँ चुरावन के पुरवा गड़ी महाराजवा हो ना, तो का देबै हम बहादुर दुई पुलवंगिया हो ना। अरे माई, खास कई के इतनी के चुन के ये बच्चा के डील पर से मालिक, खास कई के सारी बीमारी खींच के लाओ मालिक। अच्छा, जाबे कि नहीं? ना जा। ना जाबे? अच्छा, काऊ काऊ खाबे तो जाबे? पेड़ा खा, पेड़ा। बस पेड़ा खवाए दिन जाए, चला जाबे? चला ठीक है, 5 दिन का मोहलत द्या, 5 दिन का मोहलत द्या तो ओका पेड़ा खवाऊ। मंजूर है? नहीं मंजूर? ऐसा ना माने, अच्छा खासा जे करे है ना, खवाए पियाए करे है। और वह 100 रुपया के पत्ता पे करे रहन। ओहो। बात सही है? बात सही है ना? वह बताई देता ही जौन आटे हम अच्छा कैसे। बाबा, कुछ आराम मिल जाए कि ना? अब भाई तुरंत पूरा घींच घांच लेता है, ये कहा तहाँ जाए के ना जाबे, जाइए। देखत रहा, महाराज के मनाई देता है। अरे माशान खास कई के बहादुर इतनी के चुन के कीन हो करावा, माल धनी हो, पट्टीदारी हो। हाँ, रास्ते के हो, पैड़े के हो, मालिक लई के अथई, अथई ना बैठ जा मालिक, अगर ना बैठे मालिक तो तोका गौ उधराम बा। हट जा रे, हट रे। पकड़, मिट्टी पकड़, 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 बंद कर। यार उस्ताद, खास कई के तनी के जून के ये बच्चा के ऊपर से मालिक बराबर से मालिक घींच ला पूरी बीमारी। यार डीह महाराज, मालिक इतनी के जून के घींच ला पूरी बीमारी, मालिक अगर झूठ होइ जाए मालिक तो आई ना होई री, ना होई। छोड़ दे, रहाई ते चला जाता ही। देखा कक्का? चलो जा। चल ठीक है, छोड़ के जा। अरे ऐसे जानता है, चला जा। हमसे मजाक? ये तो हमार कलवा या। हमसे मजाक? 2 मिनट रुका, वही निहात है ना, लाते का भूत ना, बाती से नाय मनते ना। तोरे बस के ना है, हम देख लीन। हमरे बस के ना बे। चला ठीक है। अरे उस्ताद मालिक इतनी के जून के झूठ बोलिस, झूठ बोलिस बहुत साले। अरे उस्ताद झूठ होई के मालिक तोहरे मुँह में करिखा लग बहुत। ना होई, ना होई। तोरी ऐसी तैसी। साले छोड़ के जाबे कि ना? जाबे। जाबे? जाबे। काका। अरे यार काका, तोहरे हथवा में दई दिया ना, तू निपुर जाबे। हमारे कहा मतलब उनका उठावा पिछवा जा, हमें का बांध दीन बीमारी। देखा। भैया उठा बेटा। का बाबू? कुछ नहीं, कुछ नहीं भातो। हाँ भैया। का भरा हमको? बस, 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 ठीक है। कुछ नहीं, सब एकदम फिट है, कोनो दिक्कत नहीं बा। नहीं तो बस ऐसे जानता है। लिया यार, हम कहन तनी चला दर्शन करे आवा तोहका। अच्छा। हाँ। दर्शने ला रहे बेटा तोहका, दर्शने। हाँ, जा। कौनो दिक्कत नहीं बा, काका। हाँ। ठीक है? ठीक है। हाँ, जा। बाबा, कितना भा पैसा? अब का बताई काका, तोसी यार बहुत व्यवहारिक आदमी है। नहीं बताओ, कुछ दे दे। दे दे, जौन तोहार इच्छा का है, दे दे। कुछ करेन का बाबू? ले, गरीब मनई है, इतना ले ले। ठीक है, कौनो बात नहीं बा। ठीक है। ओझा काका कुछ करते हैं का भाई? जा, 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 कुछ ना। शांत रहा, जौन पाए रहे, वो का मतलब बहुत उतरवाए। तोहरे ऊपर मालधनी रहन। मालधनी? हाँ, 100 रुपया कतौ पाए रहे। ना कतौ। हाँ, की पाए रहे, गए चाउमीन वाउमीन खाए, चाट हो। हाँ, तो नीक करू तू। आज के बाद कबो गिरी रुपया लेहा जिन, नवरातम चलता है। अब न लेब कबो। हाँ। इतना दिमाग तो है नहीं। एक ध्यान में रखे। बात तो का भेज रहे हो खाती। रामदाना खाती, पेड़ा खाती भेज रहे हैं, पेठा खाती। वो बाबू जानता हम पहुँचे, हमके पहले खा ली, तब वहीं चलत गिलाई लेबे। बस ये सीखे रहा सब दिन। चला ठीक है, हाँ, काका। ओकरे बाद दौड़ावे बाबू का। चल दे बाबा। हाँ, जा, जा, जा। बोला ना, चप्पल पहना लिया के जा, कौनो दिक्कत है ना, जानता है। जा, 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 कौनो दिक्कत ना, हम कई करा आवत ही।